रुक रे, रुक, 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 रुक। साहेब, साहेब। कहाँ जाता है? साहेब, बाबूगंज जाता ही। का करे बाबूगंज जाता है? ए आय साहेब, जौन पिछुआ बैठा है साहेब, नहीं का होती, भैंस रहा है, गएन दुहै, मारिस एक लात, गोड़े टूट गया, नहीं जाते पट्टी उट्टी करावे। के बैठा है? साहेब, कौनो देखात नाहीं ने। हाँ यार, देखात तो ना बाटे। लेकिन शायद खर्चा बर्चा ना रही है जेबी में। व्यवस्था करा, ना तो घरे मराई होए। हमरो तो मेहरारू मगाया क्रीम पाउडर, कहाँ से लाई जाई? तो व्यवस्था करा ना फिर। जब एको कभो के अउबो करिहे, देबो करिहे, रिश्वत तो लेबे न करबे, बड़का ईमानदार बना रहत है तू। का करी, खुले आम ले? अब जे मिला करे, छोड़ा ना करा। मुर्गा हेरा, वो दिखाते हो। जे मिले खातिर छोड़ा ना करा। बिल्कुल नहीं। हाँ, 1000-500 जौन दे, सब ले लियो। नहीं मिले, ले लिया, देखता है, लॉकडाउन में कुछ मिलते ना अब। आवत हाँ का कौनो हो? देखा जे आवत हो, फंसावा है नहीं के तो। आवे दे। आवत, आवत। आवे दे। यार, मैं भी चला यार। तू यार, कतो जा रे, कहाँ टोंके लगा था, कहाँ जात हा तू? लखनऊ चले के है यार, नहीं बाबूगंज चले के है यार, नहीं का कुमकुम कौन दुकान है यार, उहें चूड़ी ला रहे हैं यार। कुमकुम कलेक्शन? हाँ, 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 वो इलेक्शन का बोला थे उनका। उन्हें के यार ला रहे हैं चूड़ी, लौटावे क्या है यार? के का यार चूड़िया ही? अरे यार, वो मेहरुआ क्या है यार? मेहरारू क्या, तू सब यार पागल, हम कहते हैं हथवा ले जा करा, पूरा हथवा नाप के ले चला करा। पूरा वही के ले चलवैया रहे, लेकिन वो जाते ना ने यार। हथवा काट ले करा, काट जाए, नाप ले, नाप ला, जोड़ दे। भाई लौटवाया वही दे दे यार, करिए, करिए मंगा रहे लाल, लाल यार। यार, तेज सवारी हो गया तो मान ला, वो कतो पकड़ा ना जावा जाए। चला समझ लो, हमका उतार दे पीछे, हम पहले देखा था ना, हम कूद जाब। हाँ। और नहीं तो बहाना बहुत आए। बहाना सुना, हम बताओ तो, ए। तोहार जान ला, बहाना रहे गोड़ टूटा है, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। हैं? हाँ। गोड़ टूटा है, कह देब साहब इनके गोड़ टूटा है, इनका जाते हैं, वह, वो मरहम पट्टी करावा, ठीक है? ठीक, ठीक। हम पकड़ के बैठा रहब। हाँ, ठीक है। हम पकड़े रहब तो का? बच गए हो तीनों जने। ठीक है, रुका, इनका पाछे तोहार गोड़ जान ला टूटा, तू पाछे बैठा। तो के पकड़े फिर, कैसे बैठेंगे यार? अच्छा, हाँ, ठीक है। पकड़ब तो हम ना। ठीक है, चला बैठा। तो फंस जाए हो तीनों जने। चला। यार, कहाँ रोक दे अखिलेश भाई। अरे यार, अगवा देखा था ना, वो चू लगाया, चुंगी लगाया यार। अरे यार, चेकिंग बहुत तगड़ा चल रहा है यार। अरे यार, जौन तू यार। सिपाही जौन दरोगा बहुत यार हरामी है यार, तू बहुत मारबो करत हैं यार ये। देखे यार, नई भर्ती अपने, अपने की माहौल के पता ना बा यार, बहुत, बहुत मार मारत है का जान ले। यार, तीन जने यही ऐसे होए पकड़ा जाए होए। चला, तो इनका हम पकड़े ही ना, हो सके दवाई के जात है, का पता छोड़िन दे। चला ठीक है, और एक तहीं तू अपन चेहरा ऐसे मायूसी ऐसे एकदम कैले जान पे कि बहुत तगड़े बेऊ है, हैं? ठीक है, ठीक है, आँख उल्ट ले एकदम। अब हम बहाना हुआ कैले, तोरे जान ला भैंस मार दी, तो आ गोड़ टूट गया, का पट्टी करावा जात है, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, चली? हाँ, चला, चला, चला। आँख उल्ट ले, राल चुआवत रहे। चलता ही। गेरवा यार, एक गाड़ी। 4 नंबर में खड़ी कर, फंस जाता भाई, दौड़ाऊ नहीं। अब गाड़ी ज्यादा, अब हुआं तुरंत भगाऊ लेब हम, लखम ना तुरंत भगाऊ, होशियार रहा, डंडा उंडा मही हम आ जाई रे। रुक रे, रुक, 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 रुक। साहेब, साहेब। कहाँ जाता है? साहेब, बाबूगंज जाता ही। का करे बाबूगंज जाता है? ए आय साहेब, जौन पिछुआ बैठा है साहेब, नहीं का होती, भैंस रहा है, गएन दुहै, मारिस एक लात, गोड़े टूट गया, नहीं जाते पट्टी उट्टी करावे। के बैठा है? हैं? के बैठा है? या पिछुआ बैठा है, इनके अम्मा हमका हेरे थे, इनके कहीं भैया चला जा बाबूगंज, थोड़ी पट्टी है, कराए लावा, गोड़ टूट गया है। के है देखावा? पिछुआ के है देखावा? अनहरान है का साहब, देखा देना पिछुआ के है बैठा है। अरे तो भाई जौन डंडा मारब ना तो वो दिखाए लगे खुदे। साहब हम झूठ बोलता ही, देखा था तीन, मतलब दू जने पीछे बैठा, देखा था ना आपका। कहाँ देखाता है यार, देखाउबे कौनो आत्मा बैठा है यहाँ। के है? कहाँ गए ना यार, हमका फंसाए के नन। अब हुआं से देखे त गाड़ी हमकत है और तेज। साहब का करी, हमका बहुत सीरियस मामला रहा ना, बहुत हमका दवाई करावे के रहा हमका। हेलमेट कहाँ बा तोहार? हेलमेट? हाँ। हेलमेट, गाड़ी के पेपर दिखाओ। पहले ही बतावा साहब, आप सब ओरिजिनल पुलिस हैं? ना है। तो ये हथवा एकदम ऐस करा, तू करा साहेब, आपो करा। का भा? ऐसे लागत है, झेला था, खेते को ऊढ़ लागत है सबके। अरे तो भाई, जौन डंडा मारे तो हम सब ऊढ़ दिखात ही। साहेब, गलती हुई है, लेकिन ऐसे साहेब, वर्दी वर्दी बड़ा ढील ढाला है। गाड़ी कागज ओगज? कागज घरे है साहेब। घरे का करता? हाँ, अड्डा है घरे? ना है तो का मतलब? अरे, हाँ, अपन सब पहचानी है ना, हमरे नाना पुलिस में है ना। कौन नाना पुलिस में है? रुका, हम बात कर हेलमेट कहाँ बा, हेलमेट? रुका रहा। हेलो, हाँ नाना। हाँ, ई बैजलपुर चढ़ाई, दुइ ठे सिपाही हमका रोकाए ले यहाँ। हाँ, ले साहब, ले बतलाइ ले, ले, ले बतलाइ ले। इहाँ रिश्तेदारी उश्तेदारी ना चले, बताइ देत ही। साहेब, ये का मोबाइलिया मा फेंक दे है? ये तो मोबाइल हम जान ले, खसी बेच के मोबाइल एक ही लीन है, कीपैड वाला, तू मोबाइल माला ना नाश कर दे हमारे। खसी ना, पहले कागज और हेलमेट दिखावा गाड़ी की, नहीं तो गाड़ी थाने में लइ चला भाई। साहेब, का हो, हेलमेट चाहिए? हाँ। हेलमेट तो घरे है, सब है, सब अपने पास है। इहो घरे धरे होते हैं, काहे ले घूमता है? हाँ? इहो घरे धरे होते हैं। घर ही लइ जाते साहेब का हम। देखा था साहेब, बहुत झूठ बोलता है। अबे कहीं बाबूगंज जाता ही। साहेब, बाबूगंज मतलब वही हमार दुकान है डॉक्टरी का, इनके माई के, मतलब जौन बैठा रहन, इनके अम्मा कहीं है, इनका लइ जाए, हुआँ पट्टी मरहम करावा, गोड़ टूट है। हम साहेब झूठ बोलते ही? साहेब, का करी इनका? नहीं, ई तो हमका 420 लागत है। 420 है। छोड़े लेना है बेटे ने। गाड़ी तोहार आई? हाँ? गाड़ी तो है, चोरी वोरी की है। ना, ये हमरे बाबू के, हमारे ना बा। एमन नंबर प्लेट लगवाओ दूसर। हमका चोरी के लागत ये है। चोरी नहीं करबे, छिनारा गाड़ी है। तू ऐसन बतावत है तो चोरी गाड़ी लागत है। देखत है मस्त हीरो होंडा गाड़ी, तू बतावत है चोरी के। का हीरो होंडा चोरी ना होता है? साहेब, फिर हम चलते हैं, ठीक है? कहाँ चलता है? न तो गाड़ी के कागज दिखाए, न हेलमेट है तोरे पास। साहेब, कागजवा तो ले ही आप। अबे तो कहे घरे धरे यही। घरे ना कहे, आप ध्यान सुने ना, कागज हम कहे साहेब धरे यही, कागजवा दिया बा। हे मुलाव देखी। देखा। मेरा आधार, मेरी पहचान, ई सब का बाटे? गुरुजी, हमार निशान आई गाड़ी के। ई गाड़ी निशान अटे? का बा, कागज तो आई, कागज आऊ का चाही? हमका आधार कार्ड दिखावत है। अब ई का बाटे, कागज आई गुरुजी? ऊ, साहेब, साहेब। अरे देखत ही, मैं इस जड़ देब हमहू फिर एक आठी, उल्टा सीधा ज्यादा कर बताओ। बताए देता ही तो का। अरे साहेब, कुछ भी कह सकत है। जाए फिर साहेब, चलते हैं। कहाँ जाता है? साहेब, देर होती है। 500 दे दे साहेब के जा। ठीक है साहेब। हाँ, बोला। वो जौन रहे ना बहिन, एक जने खड़ा रहे हैं। हाँ, हाँ। आपके साथवा। अच्छा। कहें जा साहेब से 500 रुपया ले ले, जा निकल जाएंगे तुरंत। अच्छा। आहो, 500? हाँ, हाँ, साहेब। ले, जा। कागज ओगज लेके चला करा सब कुछ, हेलमेट वेलमेट लगाई के। ठीक है साहेब। लग जाएंगे भागा। मेहरारू सामान मंगाए रही साहेब, खर्चा बर्चा मिल के लावा, हमार 250 दे। क्या 250? अरे जौन दिहिस ही 500। कहाँ 500 दिहिस? तू तो कहे 500 दे दे ओका। उ कहेस कि साहेब कहे 500 हमका दे। चूतिया बनाए दिहिस का यार, तू दे दे का? अउ कहेस कि तोसे पूछबो भाई, कहो 500, तू कहे हाँ दे दे, हम दे दी, उ कहत रहन हमका कहे 500 दे। हम सोचे तोका देहे आए 1000 रुपया, अरे यार, तू 500 साहेब लौटवावत ऐसे है। अरे साहेब लोग, तू कहे 500 दे ना? अरे तब हंस कहा था जेब में एको रुपया ना, हमहू से लागत झूठ बोलत है तू। अरे यार, हम कहते, हम सोचे तोका 1000 देहे बा, तो उसी पूछे, कहे साहेब कहन 500 दे दे, तो हम कहे 500 दे दे, तो तू कहे हाँ दे दे, तो हम दे दें 500। ये तो अच्छा चूतिए बनाए रहा है, दे मिलिहे तो इनका बताऊ हम। के कहा दे के ऊपर से गंवा के बैठ गए, ऐसे ड्यूटी अरे करबे। तब कहे ऊ देत है, देत तू है हुआँ पैसे। चला, पानी आवता चला नहीं, घरे अब। पैसो गंवाया, वैसे कोरोना वाला बुखार।